चला, एक काम करा, उठावा। का? चहवा। हाँ? अरे हे, ई सड़िया उठावा। ला। जरा, तनी सा। ला। तनकी सा। तनी सा। अरे माई रे। का सायवा निकाल दें का? अरे नाहीं भौजी, यहाँ तक झरात ना, तू तनिके करे उतना उतरे। कौन कहीं का झारा था कि तू यहाँ मजाक ठाने। चला भाई, वीडियो देखिए, वीडियो बहुत ही मस्त होने वाला दोस्तों। तो चलते हैं आगे, वीडियो में बने रहिए। चली चावल बनाई देही, चली चाउर बनाई लेही। बूढ़ा का त पता ही नहीं बा, इहाँ उहाँ गए हुइहैं, इनके उनके घरे हाल चाल करत हुइहैं। हाँ, सारा काम त हमें करे के बा। हरी हरी चूड़िया फोरेलू ए जान, हरी हरी चूड़िया फोरेलू ए जान, त अपना राजा जी के दिलवा काहे तोड़ेलू ए जान, त अपना राजा जी के दिलवा काहे तोड़ेलू ए जान। उन्हें कहे रहे कि लेते आया सोनमवा चावल, लेकिन ये लेके आयन मंसूरिया मोटका। एकर पता न कैसे भात खात हैं। हमरे एकदम गुस्सा ही लागत है। जात हैं, जब्बे जइहें तब्बे उठाई के लिहें सस्तावा चावल। सोनमवा नाई लिया के धरते। का दुल्हनिया? हाँ। अबहीं त ये फिटिर फिटिर का चौरे बनावत ही, कब बनी? खाना बनाए भ है, जाए के खाई ला। हम अपने हाथे त न लेवा जा, भले उपवासे रहे। सही बात। हाँ, तू अपने हाथे त न लेके खइबू, अब हम तोहें लियाए के देब खाना तब खइबू। हाँ, अबहीं इतना चावल बनावत ही, गेहूं हो या धोवे के है, बनावे के हुए, साझी के पिसावे देवे के है। हाँ? ई ना बियाह परल हउ, 2-4 कुंटल धोवत हउ चाउर, बीनत गेहूं धोवत हउ। अरे, 1 किलो बनइबू, चार बेला नइबू। तोहरे बेटवा के जाए के रहला सुबेरे ही 6 बजे गाड़ी लेके, हमके 4 बजे भोरे में उठ के बनावे खियावे के रहेला। हाँ, या माटी कूटी बनाए के देब खाए बदे का? बेटवा चला गल ना। चला गल ते और देखा तो कुल काम फैला हउवे। खानवा देवा तो तोहे ज्यादा भारी करत। सही बात। हाँ, ठीक है, लिया के दे देती। आ सुना, कहत रहे हाँ। कि हम एक नया बात सुने हैं। कवन नया बात तू सुनल हो? हम त ना सुनत हई। हाँ, तू पूरा गाँव घूम के चल अइबू, तोहे कौनो पता ही ना रही। जनबू तौने पर तू महटियइबू, हमसे तू एको बात ना बतइबू। सही बात भाई। ये गोलिया कुल मिल जाला कैसे भगवान। का कहू हो, कुछ कहू हो? नाही, कुछ ना कहती, कवन बात है बतावा। कहत ही ना कि उ चिथरू सुनली कौन लड़की से जुट्टा में पकड़ाए रहे। अरे बाप रे, दुनियादारी से तोसे का मतलब है बहिनी? अपने काम से काम लेके रहा, सुनाई के बहुत सुनात है। ए अम्मा, अपने काम से काम तो हम रहते ही, लेकिन ई कुल काम करल अच्छा नाई बात है। हमरो आदमी परानी बाड़े, चार ठे बाल बच्चा होइहें, उहो कुल हरकत देखिहें, बिगड़िहें। ई कुल तो न करे के चाही गाँव में ना। अरे कहाँ तू रोज चार ठे ना देखत हऊ, न्यूज पे रोज देखत हऊ, गाँव में रोज चार ठे लेके भागत हईन। जाए दे दुनियादारी के लेके आपन तोपन ना आए दे। ढकेलू के लइकिया का बियाह शादी होई गल ना, तौने पर चिथरुआ के पीछे पड़ा है। का रे, ओकरे ते एक्खे लड़िको होई गल ह। अब ई चिथरुआ भगवती काटा कवन मजा ओकरे में पावत ह? अब कौनो मजा पावत ह तब्बे तो पीछे हउवे। हाँ? हम कहती छोड़ा हटावा, तू अपने काम से काम रखा, दुनियादारी के लेके जिन चला। ए अम्मा, कैसे अपने काम से काम रखी? हमरो एक ही आदमी है, अगर उहो कुल देख ताक के बिगड़ जाए तो हम मजे का भय ना, हमार घर बर्बाद हो जी ना। सही बात। अरे तहार आदमिया भल मनई है, उ छिनरन के ना हो, जल्लू। बड़ा भल मनई है कि जाए के ओरा दिन भर ऑटो चलावत हन, पता ना का का करत हन, हम त मला घरे में है, नाई जानत है। अरे हम कहत है, अब्बा दुनियादारी सब का मतलब करबू, कत्तो हा फलाने के बिटिया भागत है, कत्तो फलाने के बेटवा भागत है, न्यूज टीवी में रोज देखात है, के के सही लेबू तू? अपने काम से काम मतलब रखा, दुनियादारी जाए भाड़ में। सही बात। अच्छा ठीक बा, ठीक बा, त हम जात हई। तू का जाबू? हम खुदे जात हई, एतना तोहे कहे जात हई, दुनिया बारे के लेके जिन उठा, हम जात हई। आ चिथरुआ भगवती काट आज न बिहान पिटाई, ढकेलुआ वैसे हइये है, नहीं अपने बिटिया के ना रखले का इहाँ हो? अरे हमहू सोचत जाई गेहुआ बनाई लेही, आ ढकेलुआ फकेलुआ के चिथरुआ फिरुआ के बात छोड़ा। ढकेलू भगवती काटू, बिटिया के इहाँ रखले हन, एक लड़का माई हो गेलो, चिथरुआ बांध के धइके मारता तब जाई के चार मेहरारू से बतिया कहा तू, काहे ना कुल मेहरुआ जुटी है ना, तो ओकरे मुँहा पर कहिए तो भगाई। सही। अरे हम तोहे जात ही, हमहीं लात खाब, हमें पूछे लगे तू कहाँ देखले लू, कौन मुँह ले सही देब, बतावा तू। हमें सब दिन से तो जाए अपन खाना पीना बनाए के अपन काम देखे। सही बात भाई। हमार बूढ़ो ना कौनो बात सुनिहे तो हमें बतइहे नहीं, आ जब हम कहे लागे हैं तो लगनी है बतावे। चला भाई। चली चावल रख दी, चल देखी गेहुआ डाल दी। देखा भाई, नया समाचार बा। बतावा, अम्मा सोचत हन कि एके एको बात पता ना चली। पूरा गांव में घूम घूम जाए के पता लगा लेती हैं और हमें पूछत ही तो बतैते ही नहीं। सोचत हन एके पता ही ना चली। अरे हमके ना पता चली, हम तोहसे तेज हई, भले हम तोहरे पतोह हई तका से। क्या बात है भाई। रंजीत भैया, ए रंजीत भैया, सुनते हैं ना, गुस्से ही लगा। काहे? भैया के बुलाए है, तू कैसे निकली आऊ? अब तार भैया रहिहैं तब तो निकली हैं। कहाँ गए हैं? कतौ गए होइहैं गउँवा में। गउँवा में गए हैं? का काम से चला है? अरे कुछ काम रहा उनसे, अब हैं नहीं तो का बताई तो। सही बात। बतावा कौने काम से चला हो? अरे रहा कुछ काम, तोहई बतावे लायक ना रहा तब। काहे न बतावे लायक है? हम उनकर मेहरारू है, जौन बात उनसे कहबा तौन बात हमसे कह सकत है। जाए के रहा ऑर्केस्ट्रा देखे, बस। अच्छा, तो उनके ऑर्केस्ट्रा में ले जइबा? अरे वैसे हम कहत है पागल। और बतावा का हाल चाल बा तोहार? हाल चाल हमार बढ़िया ही बा। हाँ, ऐसा ही देखत है एकदम फूली चली आवत हऊ। तोहूँ तो ऐसा ही देखत एकदम करिया जामुन हो जात है। अरे भौजी, तो हम पहिले ऐसा ही हो, तू हमार तारीफ करत हो, बेइज्जती करत हो? अरे नाही देवर, तोहार तारीफ करत ही कि बेइज्जती करत ही? अच्छा, अच्छा। चौका पे छक्का। ई कहत है, तोहार बहनिया कैसन ना आवत हो अब? हमहीं ना आवे देत ही। काहे के? काहे से कि गउँवा ही ठीक ना है। उ तो बतिया सही, लेकिन लड़कवा कुल ठीक है ने? नाही, लड़िकवन पते दम में हमें भरोसा नाही है। अरे। उल्टा सीधा तनके में होइ जा हमरे बहिनी के संगे, तब ला। अरे पागल हउ का? हमरे रहते हुए तोहरे बहिनी के ना केहू रोआ न झटक पाए। क्या बात। अच्छा, हमें दूसरे पर विश्वास है, लेकिन तोहरे ऊपर ना बिल्कुल विश्वास नहीं है। अरे भौजी, पागल हउ का? लेकिन एक बात बा। का? जब तहार बहनिया उदैया पारी आए रही ने, जींस टॉप पहन के आए रही, अरे का बताई भौजी, देखे के बाद ने मना कहत रहा वही जंगल में सुहाग रात मनाई में। क्या बात। और हम कैसन लागत ही? अरे भौजी, तोहूँ एकदम का बताई? बोला नो। अरे ऐश्वर्या राय लगत हउ हो। हाँ। हाँ हो, छिनरहउ। तू तो हमहू के ठोकल चाहत है, हमरे बहिनियों के ठोकल चाहत है। सही। हम तोहे समझ गए हैं। कैसन ठोकल चाहत है? अरे जौन करल चाहत है ना, उ होई ना, जाना कि ना? अरे हम तो ऐसे ही बस बोलत है, तू तो पूरा उल्टा सीधा हमेशा बोलत रहत है। अरे तो तू बोलत ना, हम जानत ही ना तू कहाँ से बोलत है। कहाँ से बोलत है? अब बस करा, कौने काम से आया, ओके बतावा। सही बात। आए रहे भैया ना है, अब कौन काम है हमार? कौन काम रही तोहार? कौनो काम ना है, हम जात है हम घरे अपने, और का, जब भैया आवे तो कह दू हम आए रहे। हाँ, कुछ बात रहा। कौन बतिया, ओके बतैले जा। तू जा अंदर, हम जात है ना। अरे नहीं, ओके बतैले जा ना, कौन बात रहा? ठोकाई पिटाई करे जाए जा। कहाँ? हाँ? कहाँ? काम ले रहे थे। अच्छा। ठोकाई पिटाई करे। काम ले रहा? तब का? कौन अपन कमाव छोड़ के कैसे जइहे उ तोहार कमाव करे? अरे जइहे ही ना, तू का पकवाए हो हमें, तू जा घरे में ना, हम जात है। हाँ तो समझे रही, अगर कुछ गड़बड़ भल ना तो हमसे बुरा कोई ना होई, जाना कि ना? हाँ जा, कुछ गड़बड़ होई तब कहू। चला भाई। बहुत संकइल हैं, गचागच उभारे जात हैं, एकदम फंसाए हैं हमहू के ही। चला भाई, देखा आगे। का बताई, चला जना एक काम आज बढ़िया मिला बाटे, ऐसन भाड़ा मिलब ना कि जान ला आज कमाई बहुत चौचक होए। हे रीना, रीना। आ गए भाई। का हो, आ गया? जानत हऊ? हाँ। आज दिलजानी इतनी खुशी वाली बात ना, का बताई। कवन खुशी वाली बात है? एक सुबेरे से पता ना कहाँ गायब रहा। अरे, जौन अरुण भैया ना है, हाँ। ना, उन्हीं सढ़ुआइनी की देखुआर मइया है ना, और पूरा परिवार जात है ना, जाए बा खाली आई हैं जलालपुर। अच्छा। और जानत हऊ, कम से कम 2000 रुपये भाड़ा देही। अगर 2000 भाड़ा हमें मिल गई ना, फर्स्ट क्लास, तो हम ना जानत हऊ, एकदम लिकमी की लिपस्टिक, नथुनी, ठीक है, एकदम चूड़ी कंगन, जो हम पहिने पुरान हो गए ना, बढ़िया बढ़िया तो लिए एकदम, तब हाँ। तू बस कहत है, जितना तू छानेला ना, उतना करता ना। सही बात। का रे, के के छान हम रे? जौन मीठी मीठी बतिया बोलत है। अच्छा, हम कहे का था, वो भौजाई छानत है। मतलब, जैसे हम सोचे हैं भाई कि जान, इहे ते कहे वाली रहे। हाँ, तू रखल ही हउआ अपने मन में ना, अपने दिल में तो बसाई के रखे है, भौजाई। अरे, बसाई के रखबा, मेहरारू तो बसाई के रखबा नहीं। जितना हम तुम्हें प्यार करित ना, जान लो उतना पूरा संसार में कौनो लड़की के हम प्यार नाहीं करे है। हाँ, हमार तो दिलवा ही जानत है ना, कितना प्यार तू करत है। हाँ, तो ये कहत है, हम जात है टेम्पू भाई, थोड़ा पहुँच हो दे। और एक काम सुना, अमरूदे के लगे पाइप रखी बाटे, और सबमर्सिबल चालू कई के गेहूं वाला खेत ना भर दू, सुखात बाटे। मतलब हमसे अकेले कुल खेत उत भराई जाई? तोहर माई हो, यहीं गोड़ हाथ लेके मूड़ बैठ जइहें, उनसे तो एको होई नहीं कयल। अरे पागल हउ का? जब राती तू हमार बोझा सही लेत हउ, उ तो खाली पाइप फैलावे बाटे। सही बात। हाँ तो सही लेत ही ना, तो अब आज मजे के बना के तोहें खियाउ देबे। जा। कैसन? आज बनैबो ना करब खाना। अरे हम खुदे जात हूँ, बकरा खुदे काटे हैं वहीं। अपने बकरा खइबा? अरे। हम तो सूखी रोटी और सब्जी खाई। हाँ भाई। हाँ? अरे भाई, चल तहूँ हम कुछ बनवा के लेते भाई, मंचूरियन बस। हाँ लेते, हम खाना ना बनाई नहीं सकती। अगर हम खेत भरे तो खाना हिरगिस ना बनाई, इहो सोच लिहा। जा, अच्छा जा। चला भाई, देखा। चला, हाँ। चलिए अपन टेम्पू उम्पू पोछी। चला भाई, देखा। चली खेते में पानी भर दही। अरे माई रे। गड़ गया भाई। ए अम्मा, आओ हो। देखा ये बिच्छी मार दे सब हमें। अच्छा। अम्मा। चला भाई, बिच्छी मार दे। अब का करी, अम्मो ना है, पता ना कहाँ गई। उन तो दिन रात गांव घर घूमत रही हैं। अरे मोरी माई रे, बहुत तेज चढ़े लागल, चप्पलो ना पहिन जात है। अब हम कहाँ जाई, के के बोलाई? चली देखी पुन्नी का बाऊ हुआ, उन्हीं से झरवाई। अब तो मार दस पीछे मेरे चलू न जात बा। हाँ, ये बूढ़ो ना हमार पता ना कहाँ गायब हो गए हैं। चला भाई, देखा। पता ना आज कौन हमार दिन खराब रहला, बतावा, बिच्छी मार दे। कहे रहे कि वहाँ पाइप मत रखा, मार दे सब, हमरे चलू नाई जात बा। अपने मुँह फुकौनू जाए कोरा गाड़ी चलावत है ना, अब हम कष्ट में झेलब ना। हाँ, आई हूँ। अरे मोरी माई, कितना तेज चढ़त बा, बताओ, हमरे चल नाई जात बा तनको, कैसे कैसे आवत बाड़ी। हथवा गोड़वा पूरा शरीरिये फाटइ लागल। एनहन जाने के ना खेत भरे के दे दा, खेत भर दे, खेत भर दे। अब यहाँ मरी हम ना। सही बात भाई। पूरा जलत बा गोड़वा, हथवा, पैरवा पूरा फटत बा। पुन्नी के बाबू नाई लौकत हैं। ओ या पुन्नी बैठन, चली उनसे पूछी। चला भाई, देखा। अरे बाप हो बाप, बतावा, माटी त गिरवाए लेहे, एक्कौ मजदूर अजदूर ना लौकत हन। एही गाँव में जाए के पता करे, ओही गाँव में जाए के पता करे, सारे कुल हम्मे लागत बम्बई उम्बई चला गएन का कमाए। हाँ भाई। मजदूरी छोड़ के। सरवा कवा धीरे धीरे कुल माटी गिरवाए है, बहाव जात बा, कुल पैसा हम्मे लागत मिट्टी मिल जाए का। अरे माई रे। हे पुन्नी, तोहार बाबू कहाँ हैं? चला भाई। का भौजी? अरे बहुत ज्यादा चढ़त है हमरे हो। अरे कैसन काखत हऊ हो, कुछ बात बा का? अरे हम का बताई कैसन काखत है हम। का भा भैये, बहुत जबरदस्ती कई देन का? नती काड़ू नहीं तो देखा था बिच्छी मारे है। तोहार बाबू कहाँ हैं? अच्छा अच्छा, बिच्छी मारे है। बाबू त हमार नाय हैं। अरे कुछ करा जल्दी, हमें देखा बहुत तेज चढ़त हउआ, देखा तो हम छटपटात ही एकदम से। कहाँ मारे, ऊपर मारे कि नीचे? नाही, नीचे मारे है। गोड़े में? हाँ। अरे बाप बाप, बाबू तो ना आए हैं भौजी, लेकिन। नाही है? एक काम करा। का? हमहू थोड़ थार मंत्र जानित है, चला हमसे झरवाई ले। हाँ, चला, चल। झार दा हमें। चला, उधर ही चला, चला। चला भाई, मंत्र अरे से। माई रे। बैठा। बैठा भाई, झरवावा मंत्र। अरे सरवा कवा, यहीं बैठी रहा, मटिया लइके आइ गए, हम भुलाइ गए। भुलाए गया? हाँ। अभी तो मटिया के लगे बैठा रहा। ऐसन कर, जा जल्दी लेके आओ, हमें बहुत तेज गोड़ फाटत है। आइ गए लेके। सरवा कवा जल्दीबाजी के मारा मटिया भुलाइ गए। हाँ, यही सोई पोतनी माटी। देखा भाई, मंत्र मार। कौन मुँह फुकौनू नदी गाड़ो, उनकर पता ही नहीं चलत। रोज के रोज गाड़ी लेके गायब रहत है ना, यहाँ हमें बिच्छी मार देस, खेत हमें भरे के बा। ए देवर, जल्दी करा, हमार हथवा गोड़ा देखा बहुत तेज फाटत है। एकदम जल्दी ही करती, टेंशन जिन ले। तू का करत है? अरे महीन करत है। महीन मत करा, बहुत जल्दी झारा, देखा हमरे कमर तक चढ़ गयल है यहाँ। बहुत तेज हमार कमर फाटे लगल, हाथ गोड़। अच्छा, ये बतावा। हाँ, बोला। कवन काम करत रहो जौन तोहे मार देस बिच्छी? तू झरबा कि हम काम तोहे बताई? नाही, जैसे बताइ दे तू तब कुछ बढ़िया झराते। तू पहिले झारा, हमें ठीक कर, फिर ओकरे बाद हम बतावत ही। तू ढेर पूछा था, यहाँ मनई झारा ना कि पूछा ना पहिले। अरे झारत है तो हम उतलान है एकदम। अच्छा, कहाँ मारे, सेवई मारस खेवई? नहीं, यहाँ मारे है, पूरा यहाँ तक चढ़त है। अच्छा, अच्छा। कमर तक। कमर तक? हाँ। अब धीरे धीरे कमर पार होत होए। हाँ, पार होत है। हाँ, धीरे धीरे पूरा शरीर धइले कुछ देर में। हाँ, तो झारा जल्दी उतरो। झारत है यार, तो हम ऐसे उतलाबू त ना झारब भाई। अरे, हमरे बहुत तेज दर्द होता, कुल हाथ गोड़ फाटत, जल्दी झारा। हाँ, जल्दी झारी। अब भाई कमर तक पहुँचाऊ तो हाथ गोड़ फाटत है। चला भाई। ई ना भैया कहाँ है हो? का जानी कहाँ मरत हो हराई। मरत है। बतावा, अपने मेहरारू के ख्याल ना रख सकते हैं, घरे दुआरे कुछ हम रहते ना ही लागत। मसाला बनाया कि बिन बाकी है? अरे बनावत भाई, अब ना झारब हम। नहीं, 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 झारा, झारा, देखा हमार बहुत तेज फाटत है। हम तो कहा थी ना, बहुत तेज चढ़त है, हमरे बुखार आइ गल। कूच दे नहीं तो रगड़ा छिछला गया भाई। चला भाई, देखा झार। और आप है। चला, एक काम करा, उठावा। का? उठावा। हाँ? अरे हे, ई सड़िया उठावा। ला। जरा, तनी सऊ। ला। तनकी सऊ। तनी सऊ। अरे माई। का सायवा निकाल दें का? अरे नाही भौजी, यहाँ तक झरात ना, तू तनके करे उतने उतरे। कौन कहीं का झारा था कि तू यहाँ मजाक खाने है? यहाँ हमारा बिच्छी मारे है, चढ़ा था पूरा। चढ़ा था। बहुत चिक्कन भौजी। का? मटिया। हाँ, हाँ, झारा। हाँ। चला भाई। अरे झारा, खोदी खोदी हमर ढोढ़िया, उहे इनार कइले बा। खोदी खोदी हमर ढोढ़िया। ई का करत है? कैसन गाना गावत है? अरे, अब हाँ, यहाँ झारब हम। देखा, बीचे में मंतर जब पढ़त रहे, जिन टोका करे। मंतर? ई मंतर है? का है? ई गाना हुआ है। अरे, नए जमाने के मंतर हुए, तू न समझबू। अच्छा, झारा। हाँ, आँख मूंद कह दे, सुधर लखा। सही बात। कि खोदी खोदी हमर ढोढ़िया, अरे उहे इनार कइले बा, खोदी खोदी हमर ढोढ़िया, अरे उहे इनार कइले बा। हम ना छिनार रहनी, भौजाई छिनार कइले बा। हम ना छिनार रहनी, भौजाई छिनार कइले बा। अच्छा, केतना उतरा? जंघा पर आइ गल है, करिया से। अच्छा, अच्छा, मतलब असर करत। हाँ, सर के। ला भाई। हाँ, तनकी सा और सड़िया उठावा, तब हेवई आ जाए। हाँ, ला उठा ले। अरे, अउ ठेवनी पार। हाँ? ठेवनी पार करा। हाँ, होइगा। अरे भौजी, तू समझत ना हो, रुका, हम उठाई देते हैं, उधर करा। अरे माई! चुपचाप हमार बिच्छी झाड़ा, ठीक है? जौन तू अरे! नहीं, हमके जात ना हवा। झारा थन सावा, सड़िया, ब्लाउजिया हटावा। का फाने है, इच्छी न रहू? आए तू बिच्छी अरे! झारा तू है? चुपचाप झारा। मारे जी, नहीं ना झारे हो। हमहू पैसा देब त कब पैंट उतारा? उतरबा? नहीं, काहे के हम उतारी? तब चुपचाप झारा बिच्छी। झारा तो मारा जी, नहीं ना झारा भाई। पैसा ना बाप, पैसा ना बेटवा। जैसे नहीं बाप, वैसे नहीं बेटवा। जा उतरे, उतरे, हम ना जानी। हाँ, ना। हाथ लगा, जल्दी झारा। झारत है ना? हाँ, झारा। चिल्लात है। मंत्र पढ़ा भाई। कैसन थूका है? अरे करी, अब हाँ एक गारी न झारा, झारा। जंतु ना आए, फूकत है, मंत्र फूकत है। हाँ। अरे इतना तेज से मत रगड़ा, हमारे तो वैसे ही दर्द करता, तू ऐसे ही रगड़त हुआ, हल्का हल्का झारा ना, जानत है ना। झारा दी, पक्का। का भा? उतरा कि नहीं थोड़ थाड़? नहीं उतर गल, झनझनात है। उतर गया? हाँ, झनझनाए, उ डोले में दिक्कत करे भाई। हाँ, 1 घंटा तक रहे एकर असर, झनझनाए। का लगाई बेटे? हाँ? वैसलीन लगा के सूत जाऊ। कहत हई, हाँ। अब तो तोहार उतर गए। तो कुछ हमहू के इनाम उनाम देबू? तनी उठावा हमें। उठा। कहत है हाँ। कि हमरे चल नाई जात है, ठीक है? अच्छा। और ले चला हमरे घरवा तक छोड़ दे, तोहे वहीं इनाम दे। अरे भौजी, घरा अब का जाबू? एक काम करा। का? ताला खोलत है, चला हमरे घर में आराम कइल, तब जाऊ। अबहीं त बिच्छी झारे में सवे उठावत रहा हमार। आ ले जाए के मड़ई में हमार पता ना का का उठइबा। अरे नाही भौजी, तोहू गलत समझत हऊ। गलत नाही समझत ही, हमके ले चला घरे छोड़ दा, हम यहाँ आराम ना करब। अरे यार, तोहू गजब बाटू, चला आराम कइल ना, बस चुम्मा चाटी त ले। चला भाई। अरे माई। कैसन चुम्मा चाटी हो, हैं? देखा भौजी, मारे तूने तो हमरे गुस्सा लागत बहुत तेज। हम जानत हई, अब तोहर जवानी उबाल मारत है, और तोहे ना मिलत है कोई, बस भौजिये तोहे मिलत है। तू कहूँ छिन रहू, चलबा कि नाई? कहाँ? हमरे घरवा छोड़ दा। तब घरा कुछ देबू? हाँ, देब। का? पैसा दे। पैसा? हाँ। चला। चला, छोड़। हमरे काने हाथ रख ले, नहीं तो गिर जाबू। हाँ। चला। चला। चला भाई। चला भाई, देखा ई कहत है, हाँ। कैसन भचक भचक चलत हऊ अब तो ठिकाई में? अरे नाही देवर, जहाँ मारे है बिच्छिया ना, हैं? उहमें दर्दिये ही करत है, यही से पौआ ना रख जात है। हाँ, उहाँ थोड़ थार हमें पिराए। कहत रहे, हाँ। भैया कहाँ हैं हो? तोहरे कतो सवारी लेके ढोवत हुइहैं नई नई। अरे बाप हो बाप, बतावा, अपने मेहरारू खियाल ना रख सकत हैं। अरे ओन का रखिहैं, वो जिंदगी में कबो रखेन कि आज हमें रखिहैं ध्यान। मतलब अब तू यहाँ से घरे ना जाई पेबू ना? हैं? अकेले ना जाई पेबू ना? नहीं, अकेले ना जा पाई। चला तब तोहरे घरे छोड़ी भाई, कुछ काम रहा हम। हेलो, अरे नाही जानेमन, आज हम ना मिल पाइबे। नाही, ऐसे कौनो बात ना बाटे, हमार जो मेहररुआ ना बाटे, अरे हरामखोर मजे शंका करे लगी बाटे। हाँ, कि लड़की पटाए हन, मजे के लेट घूम टहर कावत हन। भैया, ये बतियाओ। चलो भैया, ठीक बाटे, हम बस टेम्पू लेके निकले वाला है। हाँ। अभी तक गए नहीं है। तू चला, हमें पहले छोड़ा, हम बहुत दर्द में है। अरे माई रे। ए, एक मिनट, एक मिनट। बड़ा दर्द में बाटू। ओहो, यानी आज हमरे घरे की इज्जत पे सारे डाका डाल ही देहन। कैसा? डाका डाल ही देहन, डाका डाल देना जन। बोल, जाए केकरे मड़ई में कांड करवाए के आवत बाटू, का तुम्हार कन्या तिरा बाटे? आय? ओहो, बतावा हम का नहीं समझे, का निकल गइन हो राम कुमान। बकचोदा ये का है? अरे तू यहाँ तोहार चाल सहू दिखाई गए। और जो कन्याएं पकड़ के ना आवे बाटी ना, समझ गए, आज खेला हो गए बाटे। एकदम बकचोदी वाला बात जिन करे करा, जाना बिना मतलब मार दे, इनके बिच्छी मारे रहा, वही गए झारे। तो का? तब का? अरे, अरे माई, अरे माई। यही भलाई करे, ओकर, अरे माई। बुराई सोचे, हाँ? मुँह फुकौनू, तू तो दिन रात घूमत है टेम्पू लेके। हाँ, यह सौत हमार टेम्पू भइल बा, वही के दिन रात सवारत हुआ। हाँ, यहाँ हमरे का होता, का ना होता, एकर ध्यान कब्बो देहे हुआ तू? तै की बिच्छी मारे बा? और का मारे है? करे ते सही बोलत है। तब का राजू के देख ले, झाड़ के लियावत ही, माटी ओटी लाग हुए। देखी दे दे। लौकत ना है, देखा। ई ना है। कहिए ते बिच्छी झाड़ सीख ले है। सीख ले है। हाँ, तो बाबू झाता है ना? हाँ, तो हमहू धीरे धीरे सीख ले है। तो बताओ यार, पहले, तै के पहले बिच्छी मारे रे। आज कुछ बतिये ना सुनता है, धोवे लागत है सीधा। ई ना है, तै के बिच्छी कैसे मार रहे? कैसे मारे रहे? जैसे मारे के चाही। अरे तैसे हम सुबेरे जब मिल तैसे आए हम, तै के बिच्छी कैसे मारे से? कवन काम करम के तै के बिच्छी मारे तै के? गए खेते गेहूं भरे बदे। अच्छा। वह पाइप उठावे में मार देस पैर में बिच्छी हमरे। ई नाय, बिच्छिया ना न मार रही। देखत बाटी त के आराम हो गई बाटे। बिच्छिया बड़ा करा, बिच्छी ना रहा, बिच्छा रहा करियवा। अच्छा, यानी कि 7 इंचिया वाला रहा। राजू के हम 7 इंची बिच्छी नाहीं देखे ही कभऊ। अरे सारे इंडिया में 7 इंची बिच्छी होती ना, वेस्ट इंडीज में 8 इंची बिच्छी होती है, समझे? बिच्छी कहा था, कुछ और कहा था। अरे तू बंडा राम सार ना, तोहार ध्यान जान ला खादम एंटीना टंगा रहे। तब कैसे बतिये बोलते हैं? एंटीनवा रोज देखत हुआ ना, यही से एंटीनवा वाला बतिया तू बोलत, हम कौनो छिन रहा हूँ। ऑटो तू चलावत है, सवारी ढोवत है कि माल ढोवत है? माल ना ढोवत बाटी, यह सारन तोहन रास्ते में ये बहका के लिया है तोहन ना। उ केथा बिदा बहका के लियाई, हाँ? ए, अपने आए रही हमरे लगे। के आए रहा? अपने आए रही झरवावे, हम तो काम करत रहे। जब से हम शादी करे है ऐसे कौना से नहीं, हमार किस्मत जर गिले। देखा है, हम जब आ रहे नई नवेली ना, तब सेंट मार के नाई निकलल, तब हमरे लगे नाई आवे। क्रीम, पाउडर, सेंट, देखा नया नया कपड़ा, वाह, वो ईयरफोन के साथ, देखत है? देख ते पागल, ते गलत समझत बाटे। गलत ना, सही समझत है। ई नाय, अगर हम दूसरे लड़की चक्कर में रहा होइत ना, इतना तोहें ध्यान न देत हम। का ध्यान देला है? साड़ी नैहरे के बा, लिपस्टिक नैहरे के बा, चूड़ी मेकअप सारा सामान नैहरे के बा, दाल चावल नैहरे से आवत है। का हमें तू संभारे है? काजू बादाम महीना से नैहरे से आवत है, का देत है? अरे हम प्यार करत बाटी ना। कैसन प्यार? हैं? एक महीना में एक दिन हमरे लगे आवत है, फिर ओकर बाद कहाँ प्यार जात है? हैं? अब भाई जानते बाटू, जब टेम्पू बाटे भाई, भाड़ा किराया में मिल जात बाटे। और कौनो लड़की बैठा के ले जातन, उन्ने के संगे रोमांस करतन, थक जात होइहैं। मुफकौना करते है, ई ना जानता, बहुत बड़ा छिनरा है। तब तोहरे लगे से कहाँ? हाँ, ई जब आए रहे ना, ई नाय। लेके जुट्टा में घुसा रहे हैं। अब जैसे जवन बात बीत गयो के बात उदगारा जिन। काहे ना उभारब? तुहूँ दूधे धोई ना बाटू, नैहरे में बीसन लवंडा पटाए होबू। तोहरे नियर ना है कि हमार बियाह रहा त कल हम जुट्टा में पकड़ाए रहे। ए, जाते हैं, हम कुछ काम बा हमरे। करे है? अब चली जाओ। तै सारे हमरे घरे के बीच में त यहाँ झगड़ा लगाया है? का झगड़ा लगावे आए है? जौन बात कहे सच्चाई है। आज के बाद अगर हमरे घरे के आसपास दिखाई है, हमसे बुरा केहू होए ना, ठीक बा? ठीक है भाई, भलाई के जमाना ना होता। तुम्हारे साथ दो परिवार के मिलावे चाहे तू, अब चिंगारी लगावत है, चिंगारी लगावत है, हाँ? चिंगारी लगावत है। ओके मरले कौन फायदा मिलल है? जे जवन देखत तवन कहते है कि ऐसा ना है, पूरा गाँव का आदमी तोहे कहत है। यानी तू अपने भतारे बात मानबू, पूरे गाँव बात मानबू? हम अपने भतारे मरा, भतार आग लगो, हम ऐसन भतारन के पूछबे ही नहीं करब। तब ठीक भाई, तब जा अपने फिर माई तब बुलाए तू जा। हाँ, निकले। बोलैबे ही करब, बहुत बर्दाश्त करे, अब ना बर्दाश्त करब। अब निकल जने, पारा वो हमार जान ले एकदम हीट होइ गया बाटे। तो हमरो पारा हीट होइ गल है। 1100 वोल्टेज करंट ना पूरे बॉडी में दौड़े बाटे, जाने हटे से। पंचायत साथ तोहे तलाक देबा तू, जब ले हम तोहसे तलाक न लेब तब तो तोहरे घर में रहबे नहीं। हाँ, जा निकल जा। हाँ। जा। हाँ, जाता ही का तोहर शकल देखी, देखे घुमावा। का बताई एकरी, ऐसे एकदम पूरा सवार जीव एकदम खिसियाए के बाटे। एके चक्कर में बतावा आज हमार टेम्पू भाड़ा छूट गए बाटे। चल आज एकरे माने करवाई बढ़िया से एकदम। तो हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप लोग कैसे? आप लोग अच्छे होंगे और मस्त होंगे दोस्तों। तो दोस्तों, आप लोग इस वीडियो से क्या सीखने के लिए मिले दोस्तों? क्योंकि ये वीडियो इसलिए बनाया जाता है दोस्तों, क्योंकि जो गांव देहात के जो लोग होते हैं, ये वीडियो इसलिए बनाया गया कि ये वीडियो आप लोग देख के समझिए और आप लोग अपने परिवार के साथ सतर्क रहिए। आजकल किसी के ऊपर भरोसा नहीं करने वाला दोस्तों, तो इसीलिए ये वीडियो बनाई गई दोस्तों। अगर I hope ये वीडियो आप लोग को अच्छी लगी हो तो दोस्तों, तो वीडियो को सब्सक्राइब करिए और वीडियो को शेयर करिए। और अगर हमारे चैनल पर नए हो तो इस तरह की वीडियो आप लोग को देखना है तो वीडियो को जरूर से जरूर दोस्तों सब्सक्राइब कर बेल आइकन पे उसको जरूर दबाइए। तो चलते हैं दोस्तों, हम मिलते हैं अपने नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।